चला ठीक बा। हाँ, जा निकल। आज से ना डेली स्कूल जाऊ, नहीं फिर लाई भीख मंगवाऊ। आ देखा, देखा। अरे सही कहत है, तोहार भविष्य तोहार भाई बनावत है, तोको समझ में नहीं आवता, पढ़ा लिखा, चल। अच्छा का नौकरी चाकरी करा। का रे हे, ते पढ़बे लिखबे ना, खाली मोबाइल चलउबे? अरे पगली, तोसे पूछत ही, तई पढ़ाई लिखाई करबे कि नहीं? ए पगली। का बा, कुछ बोला का? अरे पगली, तीन दाईं तिखारत ही, पढ़बे कि लिखबे कि नहीं? का बा, कुछ बोला का? हाँ, तो ना पढ़ब, एमे कौन पूछे वाली बात है? तो एक बार अच्छे से शांत दिमाग से फिर सोच ले, ठीक बा? पढ़बे लिखबे कि नहीं, खाली ये मोबाइल चलाबे घूमबे? देखो भैया निपोरी, तू हमसे हजार बार पूछबा पढ़बे कि ना पढ़बे, हम ना पढ़बे तो ना पढ़बे, ना पढ़बे। मतलब ना पढ़बे? ना पढ़बे। जब तक पढ़बे लिखबे ना, तोरे पीछे हमसे का फालतू पैसा बर्बाद करी, हुआँ नाम के लिखाई देई, कापी जो ना किताब के पैसा देई, ऐसे बढ़िया चल, तोका हम एक काम बतावत ही। ई तो सही काम बाटे। हम तो खाबे, घूमबे, मोबाइल चलाउब। नहीं, तोका एक काम और बतावत ही, चल। कौन काम? अरे चल तो, चल। अब तो बता, कहाँ लिया जाता है? तोका लिया चलत ही जौनपुर और सुल्तानपुर के बॉर्डर पे। का करे हुआँ, कौन काम बाटे? तोका ले चलब ना, मंगवाउब भीख, ठीक बा? अरे ना दे गौड़ भैया, तो मांग सकी थी। अरे यहाँ गाँव वाले सब पहचान जाइए, ठीक बा? नहीं, हम ना जाबै। चल। हम ना जाबै। चल ना, मैं जबरदस्ती ले चलब। चल। बैठ यहीं पे। पगली, मोबाइल चला, बैठ। हाँ, बैठत ही। बैठ। ना पढ़बे ना, तो आज ना चर्बी ना हम सब निकाल देब, ठीक बा? ना पढ़े। ले, चश्मा लगाओ। मोबाइल दे, चश्मा लगाओ। चश्मा का होए लगाए? तोका आन्हर बने का, ठीक बा? जे आए कह दी, भैया हम आन्हर ही, हमरे आँखी से देखात नाहीं, हमका दुई पैसा भीख दे दे, जो है हम बहुत भूखी ही, गरीब ही। एका पकड़ा। हाँ। भैया, हम भीख ऊख ना मांग पाबे, हम पढ़ लेबै। पढ़ लेबू? हाँ। पढ़ाई करबू? हाँ, पढ़ाई करब। अबे जब घरे रहू, सौ दाईं पूछे, "बिट्टी तई पढ़बे लिखबे कि नाहीं?" कहू, "नाहीं, हम एक दाईं नाहीं, हजार दाईं कहत ही, हम ना पढ़ब।" जब ना पढ़बू तो भीख मांगा। भैया, बहुत घाम लागत, चल घरे पढ़बै। पढ़े के नाहीं ना अब, अब तोका भीख मांगब चौराहा बैठ के। ठीक बा, चश्मा लगाओ। अरे भाई, तोर गोड़ो पकड़ा। चप्पल से मारब। भाई, चश्मा। घरे जाओ ना, कहीं नाहीं, ना पढ़ब, ना पढ़ब, हम सिर्फ घूमब, खेलब, मोबाइल चलाब, खाब। हाँ, तो नदी गाड़ू बोल दे तो का भा? हाँ, चल भीख मांगब। नाहीं, हम भीख ना मांग पाउब। एक राफ्टा भाई मारब, चप्पल से मारब, ठीक बा? रुक दा, मोबाइल ये। अगर ज्यादा बोलबे ना, चप्पल जो ना लैट्रिन बुड़ाई के तब मारब। पहले रुक जा, देख ले। हाँ, देख ले। हमार लुक सही लागत है? हीरोइन नाहीं बने के बा, हाँ। आन्हर बने के बा, आन्हर। हाँ, तो नदी गौड़ू आन्हर बनबे, थोड़ा अच्छा लागे, तबे ना भिखी मिले। ऐस, उल्टा सीधा लखे, मतलब लखे ऊपर और नीचे। देखा, ऐसे, ऐसे। पगली, अब आए एक राफ्टर देव, लगाओ जल्दी। हाँ। ठीक बा, पहले हमार बात सुन। तोका जितना बताए उतना करेगा, ठीक बा? तोका भीख मांगे यहाँ। मोबाइल रख रे। हाँ, भीख मांगे के पता बा। हाँ, तो मांग भीख। हमका देख, वहीं छुपा ही है, माँ। हाँ, जा, ठीक बा? जा। ते मांग। जा। भैया, भीख दे दे, हम बहुत दिन से कुछ खाए पिए नाहीं, बहुत ज्यादा भूख लाग बाटे। भैया, केहू बाटे तो भीख दे दे, अन्हरे के ऊपर थोड़ा सा दया खाई दे। ए, तू भूखान बाटू? भैया, हम बहुत ज्यादा भूखान है, हमें कुछ खाए वाला दे, तोहर गोड़वा छुई लेत है। अरे, गोड़वा हमार इधर बाटे। किधर बाटे भैया? हम आन्हर है, देख नाहीं पावत है। ठीक है, ठीक है, कोनो दिक्कत नाहीं है, तू यहीं बैठी रहा, हम जात बाटी घरे से खाए पिए लेके आवत हैं, हाँ? नाहीं भैया, तू खाना जिन दा, हमको पैसा दे दे, हम खाए लेबै। अरे, पैसे खाबू? पैसे खाए भूख थोड़ी मिटत है। अरे भैया, हम दुकाने जाबे, खाए लेबै। अरे, हम जात बाटी दुकाने सर सामान ले आवत ही खाए पिए वाला, हाँ? भैया, तोका पैसे दे खोई दे दा, लेकिन ज्यादा ओवर एक्टिंग जिन कर। हाँ? हाँ। देखे तो आन्हर नाहीं लागत बा। तू आन्हर हऊ? अरे भैया, हम आन्हर ना होई, हम देखी थी। अरे, जब देखा तो का करे भीख मांगत हऊ? जा अपने घर जा। भैया, कस पगला ना हो, तोका 100 बार बतावत ही, हम आन्हर रही ना। आन्हर हऊ? हाँ। ई कै अंगुरी बा? ई? हाँ। 10 अंगुरी बा। ई? ई पाँच अंगुरी बा। ई सही सही आन्हर बाटे। ठीक है, देखे में ठीक ठाक लागत हऊ, कस भीख मांगत हऊ? हाँ भैया। अरे, देखे में खात पियत परिवार के लागत बाटू, कस भीख मांगत हऊ? अरे भैया, काव करी, आन्हर है, हमरे घरे वाले हमें मार के भगाई देहेन। आ, तू कहिए से आन्हर भऊ है? भैया, भाई, आज से भए है। आज से? हाँ। आज से आन्हर हो जाऊ? अरे नाहीं भैया, मतलब बचपने का आन्हर रहे। आ, बचपने में तार आँख फूट गई रही? भैया, फूटा नाहीं रहा, बचपने से आन्हर पैदा ही भए रहे। ठीक है। हाँ भैया, दे दे, तोहरो कुछ भला हो जाए। ला, या भला। कहाँ बा भैया? अरे निचवा रखे ही, ले ल्या। जब तू आन्हर हऊ, कैसे एक टाइम नोट पकड़ लियो, हाँ? अरे भैया, हथवा में आइयो। कहाँ गए नोटिया? वाह, वाह, वाह। कहाँ भैया? तोर चप्पलवा के लगा। हमार चप्पलवा कहाँ बा? अरे, अंधका मनहरा, ये हुला पकड़ा। भैया के नोटिये फटी भल का देखा। हमें एक बात बतावा, तू सही से आन्हर हो गया यहाँ? अरे भैया, तोका कई दाईं बताई, हम बचपन का आन्हर रहे। जब आन्हर रहो तो कैसे देखत बाटू नोटिये फटी बाटे? अरे भैया देखा, ई नोट है ना? हाँ। ई हाथ लगावत है, देखा या फटी बिया। और फारत हउ तू? भैया, दूसरा ने का नोट दे दे। हमरे पास बा ना, एक करे ही। ठीक बा भैया, जा, तोहरा भला होए। ठीक है, ठीक है। ठीक बाटे। नदी गाड़ा बहुत चालाक बाटे, एक ही नोट देस, वो फटी नोट देहे बाटे। पढ़ाई के चक्कर में काऊ काऊ करे के पड़त बाटे। लाओ थोड़ा सा मोबाइल चलाई ले जब तक केहू नहीं आवत बा। कौनो आए त रहा, जाए देखी के रुपये पायस। बेटी जवन पैसा पाए लाओ निकाल, जाए ठंडा लेके आई। पगली पैसवा देबे रे। ए। कब कुछ बोलता है का? पैसा दे, जाए ठंडा लाई पिए जाए। अरे नदी गड़ तोका पैसा पैसा परी बाटे, मार त हमारी इज्जत ही पूरी डुबाई देता भीख मंगाई के। जब पढ़बू लिखबू ना तो भीख मांगा, ला ला, कहत रहू ना पढ़ब, मोबाइल चलाऊ, भीख मांगा। अबे तोका भीख मंगवावत है, बिहान ले चलो ना बाथरूम साफ कराओ, ठीक बा? तब सही रहबू तू। नदी गड़ू ई का कोबरा क फन देखावत है? कोबरा क फन ना देखावत, हमका मजा आवत बा। एक काम कर, जौन पैसा पाए लाव दे, जाई ठंडा लाई और नमकीन लाई, दोनों मिली खाओ पिए जाई। पैसवा तोहर बाप देस, हाँ? तोहर बाप देस पैसवा? तू पैसा ना पाऊ? एको रुपया ना पाए। उ जौन लड़कवा आए रहा, 1 घंटा का बोधन करत रहा, पैसा ना देस? अरे, उ नदी गड़ा ही ना, 1 घंटा का बोधन करे से। तोरे मम्मी कई ठन, तोरे पापा कई ठन, कई भाई बहन हो, तोरे आगे पीछे केहू बा कि नाई ना? ना पाए पैसा? ना पाए पैसा। पता न कौन बेटी देखो आवत है, जानता ही, तो एक्टिंग शुरू कर दे, एक्टिंग कर। अब क्यों का सीधा बोल ले, भैया, I love you. चश्मा लगाओ, चश्मा लगाओ, एक्टिंग कर जल्दी। हाँ, तै जाना देबो न कर पैसो। हाँ, ठीक, ठीक। तहूँ कुछ दे जा। भैया, हमका के कुछ पैसा वैसा दे दे, हम कुछ खाए होए कि नाहीं पाए। कई दिन से ऐसे भूखान है भैया, केहू पैसा दे दे, हमरे आगे पीछे केहू बा ना है। हे लड़की, हे तोहरे आगे पीछे केहू बा कि नाहीं बे? भैया, हमरे आगे पीछे केहू नाहीं ना, भीख मांगा अपन पेट सवा दी थी। एक काम करा, जानता हूँ, तू हमसे शादी कर, तोहरे जिंदगी के सहारा बन जाबे हम। नाहीं भैया, अबे हम बियाह शादी ना करबे। अबे हमार कितना उमरिया बाटे, अबे हम 30 साल बाद बियाह करबे। 30 साल बाद? हाँ भाई, हम 30 साल बाद बियाह करबे। हमरे मम्मी पापा हमें मार डरी अगर बियाह कर लेब तोसे। अरे तबले कहत रहो हमरे केहू आगे पीछे बा नाहीं, तब भाई कहत हमरे मम्मी पापा मार डरही। अरे भैया, हम अनाथ आश्रम में रही थी ना, तो दिन भर भीख मांगी थी, रात को चली जाई, सोई होई जाई थी। तो मम्मी पापा तोहार कहाँ बाटेन? सब हमें छोड़ दे, हम आन्हर रही। तब कैसे कहू कि हमरे मम्मी पापा हमें मार देही? अरे भैया, भिखिया दे, कोई दे दे, हमें परेशान न करे। वैसे दुनिया कबाट हमरे माथे बाटे। अच्छा, एका बताओ, तू देखत हू कि नाहीं? भैया, बिल्कुल ना देखती, हम बचपन से आन्हर रही। ना देख तू? ना देखी भैया। अच्छा, ई का हुआ है? ई? हाँ। पैसा है। पैसा है, देखतू ना तू? भैया, ना देखे तो। ना देखतू तो कैसे जान गयो कि पैसा है? अरे भैया, वो नोटिया उड़त है ना, वो थोड़ा हल्का हल्का देखात कलरवा। अच्छा। हाँ। ई का हुआ है? ई? हाँ। हमका का पता का हुआ है? ई ना जानता हूँ? ना जानित। और ई का हुआ है? ई पैसा है तो साफ सीधी बात। पैसा है? हाँ। एकर मतलब तू देखा, तू गाँव वाले के चूतिये बनावत हू। हम अब्बे गाँव वाले पूरा हल्ला मचा के बतावत है, जौन अपने चौराहा पे बैठे थे, उ लड़की देखत है। भैया, ई काउ करता? हमार मजबूरी है, पैसा मांगब। मजबूरी है? हाँ। देखा, मजबूरी के अपने फायदा उठावा, लेकिन जानता हूँ, जितना मांगू, आधा पैसा हमें दे जाऊ। आई हो, देखा नदी गाड़ो, ई तो भल जबरदस्ती है ही। हम दिन पे हियाँ बैठ के घामे में भीख मांगी चौराहा पे, ऊपर से हमार बेइज्जती होई, आधा पैसा तू ले लेबे, हमार कौन फायदा? तब हियाँ से उठ ले, अपन बोरिया बिस्तरा उठावा, हियाँ से जा तै मांगे, ना तो हम अब्बे पुलिस बुलाऊ। भैया, का कर पुलिस बुलाऊबा? तो आधा पैसे देबे कि ना देबे तै? हाँ, हाँ भैया, देबे। देबे ना? हाँ, देबे। अपने रोजी रोटी के कसम खा। केकर? रोजी रोटी के कसम खा। भैया, तोहार किरिया खाए खाते पैसा ना दे। हमार ना, अपने रोजी रोटी के कसम खा। कहाँ बा हमार रोटिया? ऐसे कह दे, अपने रोजी रोटी के कसम खाए खाते आधा पैसे दे। अपने रोजी रोटी के कसम खाए कहते पैसा ना देब तो ना देब। ना देबे तै? देबे, देबे भैया, देब। देबी ने? हाँ, पक्का देब। संझक 5 बजे अब आए त मिली थे। का भैया, हमसे बियाह करबा तब? हाँ, कइ ले ना। अरे नदी गाड़ू, करियो ना आगे सपना हा, इतनी गोर हम ऐश्वर्या राय की नहीं, तोसे बियाह करबे? हाँ, चला ठीक बा, भिखारी उखारी बियाह करे कौनो शौखो नहीं, ठीक बा। भैया, अब जानत हा हम भीखे मांगत है, तू कुछ दे जा। कुछ? हाँ। हमार कुल बड़ी बड़ी नोट हइन, जानता हूँ, नहीं तोहका दे दे। एक नोट दे दे, तोसे बियाह कइ लेबे। इतना पैसे दे, तोसे बियाह कइ लेबे। नहीं, ठीक बा, हमें तोसे बियाह ना करे, भाई 5 बजे आवत ही है, पूरा पैसे दे दू आधे आधे। भैया जा, लेकिन हमें के केहू भिखिए नाहीं देत बा। अरे मंगबू ऐसे कही, "अम्मा दे दे, बाबू दे दे, तोर मुन्ना है भूखा।" ऐसे मुँह बना के मांगा ना, तब पैसे देही। अम्मा दे दे, बाबू दे दे। तोर मुन्ना है भूखा। तोर मुन्ना है भूखा? हाँ। ठीक बा भैया, जा। हाँ, ऐसे कह के मांगू। भैया, केहू होए गरीब पे भला करा, हम आन्हर हई, हमें कुछ पैसा कौड़ी दे दा, बहुत दिन से भूखान हई। अपने चौराहवा कौन नई नई भिखमंगिन आइ गई बाटे, भीख मांगे बैठी आए। रचके लगे चली देखी त। भैया, केहू होई कुछ दे दे जा खाए वाला, बहुत दिन से कुछ खाए नाहीं, भूखान हई, अन्हरों के ऊपर केहू भला करत जा। हमरे माई बाप नाहीं न, हमरे आगे पीछे केहू नाहीं न, हम अनाथ है भैया, हमका केहू कुछ खाए वाला दे। उठा, उठा। अरे बहिनी, तू के के समय उठावत यहाँ? अरे उठा, हमरे साथे चल, हम सब बतावत ही के ही। नाहीं बहिनी, हम तोर साथे ना जाब, हमें छोड़ा, हम ना जाबे। अरे चला तो हम बतावत ही ना। नाहीं, हम ना जाबे, हमें छोड़ा। अरे चल तू। हमका राहे तो लइ जाए के हमें छोड़ दे, हमके घरे जाए दे। अरे बहिनी, एक कइती कहत या तू अनाथ है, एक कइती कहत या घरे जाए दे। अरे मतलब जहाँ हम रही थी, हमें वहाँ जाए दे, आश्रम में हम रही थी। अरे बिट्टी, तोका घर मिले, दुआर मिले, बढ़िया से बैठे बैठे तोका खाना मिले, तोका खटिया पे खाना देब, अपने हाथे नहवाउब धोवाउब, तोहार कपड़ा धोउब पछारब और तोहार सेवा पानी करब। जब तू बड़ी होइ जाबू ना, तोहार बियाह अपने देवरे से करवाइ देब, तू हमरे घरे में रानी बन के रहबू, राज करबू जानू। और जौन तू अनाथ हऊ ना, तोहका एक ही जौन है रिश्ता मिल जाए, एक ही पति मिल जाए, एक ही देवरान मिल जाए, एक ही जेठान मिल जाए जानू। नाहीं, हम ना जाबे। अरे गजब के पागल हो, भीख मांगे से तो अच्छा बा, तोका घर दुआर बढ़िया मिलत है। नाहीं, हम भीख मांग के खाइ लेब, लेकिन हम तोरे संगे ना जाब। अरे चला, हमार घर इतना सुंदर बाटे ना, एसी, कूलर, पंखा कुल बा, रानी बन के रहबू, रानी। आवा। हम तबो ना जाबे, तबो ना जाबे। अरे चल तू। ई पगली मेहररुआ हमरे बहिनिया कहाँ लेके जात बा? अम्मा, हे अम्मा, तू हियाँ खजुआत या, तोरे खजुली भई, तोका पूरे ओसारे में ढूंढत ही। इतना गर्मी पड़त है, का करी? और ई बताओ, तई केका पकड़ के लेके आई है? अरे माई, ई ना बहुत बड़ी गरीब है, बहुत बड़ी भिखमंगिन है, ऊपर से आन्हर है, एकरे माई बाप ना, अनाथउ बाटे। अरे तो हम कहते आन्हर है तो का करी, अपने घरे लेके आई हो, कौन काम बा एकर? अरे माई, एकरे आगे पीछे केहू बा नाहीं, हम कहे एका अपने घरे लियाए चलत ही, एका सेवा पानी करब, खियाउब पियाउब, जब ई जवान होइ जाए तो एका शादी अपने देवरे ले करवाई दिए। एकदम पागल भई हो का? ओकरे लाए बियाह करबू? ए आन्हर अहिन चले जाओ ना, इनकर साड़ी साया धोए हो। केकर बियाह होए अम्मा? हे देखा, एक आन्हर पकड़ के लेके आई है ना, तोरे लाए बियाह करई है। ऐसी बियाह और हम करबै? अभी अपने चौराहा भीख मांगत रही, एका 500 रुपये दे हम। अरे तो एकरे अंदर का कमी बा? नीक बा, सुंदर बा, हैंडसम बाटे, और तोहे का चाही? कुल ठीक बा, लेकिन आन्हर आई। आन्हर है तो ऐसे का? एकर जौन अपने घरे रखे, कुछ दिन बाद ले जाकर आँखी खोलाई देहा। अरे बियाह के अपन जिंदगी नाश थोड़ी करे हम। नाश ओस कुछ ना होए, तोहार बियाह ही लाए होए, मतलब ही लाए होए, हम तोहार बड़ी भौजाई है, जौन तोहे जबान दई देत, मतलब दई दी। हे, हे, अगर इतना एकरे बारे में सोचत हो ना, तो अपने भाई ले बियाह कराई दी कर। हम अपने कौन भाई करा दी? हमरे भाई तो बियाह हो गया, एक तुम्हारे भाई बा। अरे, इतना झूठ जिन बोला करा, जवन चाचा के बेटवा ओकरे लाए कराई दू ना। अच्छा, का तू ना पूरे गाँव ठीका लाई ले? ठीका लाई ले, ले आए हैं ना, हमारे बेटवा के मत्थे मड़ाई है का? अम्मा, तू कहाँ बाटू? तोरे पतोह कब से समझाते, हमें छोड़ दे, हम जाई, जहाँ रहे भीख मांगी, अपन खाए पी, लेकिन ये मानत नाहीं है। जा चौराहा पे। ई सब कौन आवत बाटे? कैसे जाए हम? करे हे, हे, तई कौन है रे? ई हमार बहिन है, हमार बहिन। भैया कहाँ बाटे, तई आई गए? तोहार बहिन है? हाँ, ई हमार बहिन है। कहत या मनात ही, मेरे आगे पीछे केहू ना आई ना। अरे गाँव के बगली का है, मतलब बगली का है। हाँ, तो तू ठीका ले आई है, बगली का है तो। अरे बगली का के छोड़ा के जाते बेटी, चल रे। करे हे रे। कहाँ बाटे तई? हे बिट्टी चुप रहो। कैसन तई बेशरम है रे, जब तोरे बगली का है, तोर बहिन लागत है, तैसे भीख मंगवावत है तई? हम थोड़ी मंगवावत है, अपने मांगत है। ए, रुक जा, रुक जा। कैसे मानी हम तोर बहिन आई? कैसे मानी है? अरे बगली का है, गाँव का है। ए, तोर भाई है न? भैया, ए, हमरे बगली के है न, हमें जाए त कहाँ बाटा तू भैया? चल, चल। नाही, इनका हम अपने घरे रखब, इनका सेवा पानी करब, जब बड़ी हो जाए, इनकर बियाह अपने देवरे के साथे धूमधाम से करवाउब। ए, हमरे घरे रही, कहूँ न जाई। एकर बियाह केस तू करबू? अरे, ये अनाथ यह, एकरे आगे पीछे केहू बा ना, एकर बियाह करा देबे, का कि परिवार मिल जाए, समझे कि नाही? हमहू अनाथ है, हमरो आगे पीछे केहू ना है, तू हमसे बियाह कर ले। अरे, बाटे निछान पागल है क्या? हमार बियाह भवा बनी बहुरू, त हम तोसे कैसे बियाह कर ले? देखा, तू अगर बियाह ना करबू, चले घरे चल। ए, ए, रुक, रुक, रुक। चल घरे। जब तई सारे एकर चचेरा भाई है, त का करत मुँह माया करते हैं? अरे, तो गाँव का है, बाद में बदनामी ना होए। रुका सारे, तू इसमें। भैया का करता भैया? बता, तोर बहिन आन्हर है कि नहीं है? आन्हर है कि नहीं है? भैया, ई आन्हर है, बचपन से आन्हर है। तू ऐसा ना मन, रुक जा। ए, उठ, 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 उठ। हाँ भैया। तई कई भाई बहिन है, बताओ? कई भाई बहिन है? हाँ, हम अकेला ही, हमरे आगे पीछे केहू नहीं है। अकेले ही? हाँ वाह, तो, भैया। वाह, तोर भाई क्या? वाह, जा। कहाँ हमार वाह, भाई? वाह, वाह, वाह। वाह, जा, वाह। मामा, भाई नहीं ना हमरे। अरे, हम कुल जान के तू आन्हर रहो, तू देखा तो सपुड़खा के नातिन भाई हो। तो भाई, 500 नोट दे, कहा तू फटी बाटे। तू सारे अपने बहिन से भीख मंगवाता है? भैया, भैया, हमार बहिन ना, हमार सगी बहिन ना, हम गाँव के बगली के। का रे, ते बताओ, देखत ही कि नहीं? देखत ही कि नहीं? ना देखत ही, ना देखत। हे देवर, हे, रुक जा, रुक जा, हमार बात सुना, रुक जा। तोका शक है? हाँ। तो एक काम करा, 100 नंबर बोलवाओ। 100 नंबर? हाँ, 100 नंबर बोलवाओ, डायल करा, हियाँ बोलवाओ, पता चल जा दूध के दूध, पानी के पानी। अरे भैया, 100 नंबर जिन बोलवावा, ये हमार सगा भाई है और हम देखी तो माने ना, ये नदीगाड़ा रोज हमसे चौराहा पर जाके भीख मंगाते, नए नए गाँव ले जाई के हमका जबरदस्ती भीख मांगे कहते भैया, 100 नंबर जिन बोला, हमें छोड़ दे भैया। हाँ, तो छोड़ दे, छोड़ दे, 100 नंबर ना बुलाओ। बोलता ही रहता है। का रे सारे, हाथी अस बाटा तो कमाई धमाई नहीं, अपने छोटवा बहिन से भीख मंगावता है। अरे भैया, ये जानता पढ़ते लिखते ना, हम कहे जब पढ़बो लिखबो ना, चला दुइ पैसा कमा। अब पढ़ी लिखी ना भीख मंगाउबे, कौनो काम धंधा सिखाई दिया। भैया, हम कहा थे, हमार नाम तो लिखा दे, हम पढ़ब लिखब, लेकिन कहतन तू पढ़बो तो हमार पैसा खर्चा। जानबा ना सारन के आजकल के, अब पैसा कमाए धमाए के नहीं, छोटवा बहिन से भीख मंगावता है। हे देवर, सब छोड़ा, अब तो बियाह कैला आन्हन नाई भी। बियाह ना करब हम। अपन बहिनी बियाह हमरे देवर से कराई दिया। चुप, हम एकर बियाह अच्छे से करब, हुआँ जयमाल उमाल होए बढ़िया से। चल। हाँ, सुन, सुन, चोरऊ। तनिकर हमरे गाँव, हमरे चौराहा पे दिखाई जिन पड़े। हे, चल, चल। भाग, भाग। हमार चश्मा दे दे। और अगर आज के बाद झूठ बोले कौनो चीज के लिए, तो जान ले, हाँ, तोहर में मार मार के ना मुँह फोड़ देबै। भौजी हो, का तू एकर तरह का अखिए में फोड़ दे। हाँ। भैया, जा, जा, जान जा, जा, भाग, भाग, भाग। अब यार ना भीख मंगवा, बनते मंगवा। का कहे? कत्ता भीख न मंगवाबे। और हे, आज तू अपने भाई के भीख मांगत गया, काल के कौनो जवान लड़किया मिली ही ना, तोहर रेप सेप कई देत रह जाबू भीख मांगत। पहले हमार बात सुन ला, ई नदीगाड़ा ना हमका मार मार भीख मंगवावत है। अरे तो तू जिन मांगे जाना, अपने ननियोरे सनियोरे भाग जाना, अपन घर दुआर छोड़ दा। चलो ठीक बा। हाँ, जा निकल। आज से ना डेली स्कूल जाऊ, नहीं फिर लाइक भीख मंगवाऊ। आ देखा, देखा। अरे सही कहत है, तोहार भविष्य तोहार भाई बनावत है, तोको समझ में नहीं आवता, पढ़ा लिखा, अच्छा के नौकरी चाकरी करा। देश भर के माई नहीं तो देखा, देखा देवरू, नहीं देखा देवरू, केतना एहन बहानाबाजी करत रहेन हैं। हाँ, और का? अरे बियाहवा कई लेते ना तू बढ़िया एकदम पतली पतली लड़की पौता नीक सुख के। अरे उ सपड़खा से रही, उसे क्या बियाह करे सोंठई से। तोहका बहुत नीक मेहरारू ना मिले, बड़का या करिया भैंसिया मिले। ए, के कहत रहा हमरे बेटवा केतना नीक के मेहरारू मिले ना कि रातों दिन गोड़ दबाए हमरे बेटवा के ऊपर से हमरा दबाए। देख ले बहिना। अरे डांट के चली गओ, हमार बेटवा बाढ़े ना।